जनते बाटा, सन 2024 में हमके नाराज नाई करल चाहिला। खुशी के दिन रही, त अपन दे आई, खुश होई जाई हो। ठंड बहुत है जान, रजाई ओढ़ के सोना। ठंड बहुत है मेरी जान, रजाई ओढ़ के सोना। खिड़की खोल, तकिया मोड़ के सोना। खिड़की खोल, तकिया मोड़ के सोना। हम भी आएंगे तुम्हारे ख्वाबों में, हम भी आएंगे तुम्हारे ख्वाबों में। इसलिए थोड़ी सी जगह छोड़ के सोना, इसीलिए थोड़ी सी जगह छोड़ के सोना। I love you मेरी जान, I miss you मेरी जान। हे बाबू लोगन, जाई देखी आई, देखा तहा लोगन देखत बाटा, बताया मती, आ जनबे करे ना, इश्क ऐसन चीज बा कि का करी, डरवार कुदाई देले। अपने फुलगेनवा के बिना त हम जीव नाई पाइबे। भगवान हमार ऊपर से जोड़ी बनाई के भेजे बाटे। कहिए से हमार फुलगेनवा कहती रहली है, "कल्लू हमर ले आवा नौ लखा हार दिया, नौ लखा हार दिया।" का करी है, सोचली है कि अपनी अम्मा के गहनवा बेच के नया साल में ओके लावा, ओकर मनसा दानसा पूरे कइ दे। भैया लोगन, तू है अपनी अम्मा का गहनवा बेच के ले जात बाटी ओके नौ लखा हार। का करी भैया लोगन, बनने मजबूर बाटी। हमें हरदम धमकी आवती रहन, नहीं तुहे छोड़ देब, तुहे छोड़ देब। यही के नाते हम मजबूरन देवे के परत बाय। अब देखा भैया लोगन, हमार फुलगेनवा नौ लखा हार पावत, यू खुशी के मारे नाचे गावे लगी। ओकरे खुशी तो हमारो खुशी है बाय। नहीं चली भैया लोगन, टाइम बर्बाद न करी तहार लोगन से बतियाई के। मजा आइ गल ललकी दखिनाही नया साल का पार्टी कई के। बाप रे बाप, हमें नाई पता रहे कि इतना तगड़ा व्यवस्था बाय। हम तो सझवा ढेर के खाए के सुति गलानीन, हमें का पता तने 12 बजे रतिये में पार्टी सार्टी करबा, नहीं तो हम खैले है नाई होइत। ई लग पिसिया खवाती नाई एक्को बाय अब हमसे। का मन करी हमार बड़की जिज्जी, 15 किलो तो मुर्गा तोहरे बाटू, ते अब कहाँ से इच्छा करी? तुहाँ ते अबहिन ढेकरियो न आइल 15 किलो मुर्गा खाए के हमार बड़की जिज्जी। जा हमार दखिनहा जिज्जी, तुहू जवन बात कइ देहलू अजूबा वाली बात। हमार बड़की जिज्जी 1 कुंटल मुर्गा तोरी के बैठ के हजम कइ दिए, पता न चली कहाँ गइली 1 कुंटल मुर्गा। तू तो 15 किलो का बात करती बाटू, 15 किलो कौनी वर के बड़की जिज्जी के? ए ललकी दखिनाही, हम देखा नाई, है जौन हरियरका बोतलवा लौकत बा, इहे पता ना लगई देत कि हम केतना खाए नाई ला। एके जे एक्को घोट मारी ला ने, त खड़े दुई मुर्गा खवाला एक्के दाई में, एक्के घोट मरते। ए हमार बड़की जिज्जी, एतना देखा पी खाए मती लिहा नया साल पे कि बूढ़ा जानी जाए, छिछिलियतर होई जाए, ढमलियाए ओमलियाए लगा हमार बड़की जिज्जी, आ तुहे लई चल के पकड़ के सुतावे उतावे के परे। आ देखा हमार बड़की जिज्जी, अब हमन के देहिया कंट्रोल में नाई लागत बाय, ऐसन नाई पता रहा हमार बड़की जिज्जी, नया साल में इतना धूम मचाई के पी खाई जाई। आ ये दखिनहा जिज्जी, बूढ़ो त कहते हनी पार्टी सार्टी हमने के साथ में बूढ़ी बूढ़ा करई के, त का कही जाए वहाँ लोगन खातिन, वहाँ लोगन के बुढ़ापा में कुल खिया पिया जाई त के लुग्गा कपड़ा साफ करी, पेट बिगड़ जाई वहाँ लोगन के। जा हमार ललका बहिनी, तू झूठा चिंता फिकिर करती बाटू, नाई देखती बाटू चूल्हिया पे, वहाँ लोगन खातिन दाल भात सब्जी धई दिए बाटी, उहे खियाए उठी कह जाई पार्टी सार्टी में अवर का, इहे कुल सादे भोजन रहल है। ए हमार बड़की जिज्जी, बियर में सोडा नहीं तो बियर पीने में कैसा मजा? अगर बियर के साथ चिखना ना हो तो खाने में कैसा मजा? ये दखिनाही, कलुआ कहाँ गयल? कहीं फुलगेनवा के है ना बिले भेटाए त नाई पहुँच गयल। और ये दखिनाही, जो ओकर अम्मा जानी पाई ने, त करौछवा का कचुम्मड़ी निकारी लेई मारी के। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे ललकी दखिनाही, कलुआ के पहिले खोजा कुलिन, पार्टी सार्टी बाद में करेया। इहे करौछवा एके नारायणी माई उठा लई जा, हैया माई गाड़न का कहीं हमारे बड़की जिज्जी, कुली मजा में किरकिरा डारी देला। इतना बढ़िया पार्टी सार्टी के मूड बनल रहल है, कुली उतरी गल ओकर नाव लई लेहलू। का बताई, अगर कत्तो मिल जाई, अगर फुलगेनवा के हमार बड़की जिज्जी, यह मेर कानो ऐंठ के उखाड़ब ने कि आज बगर काने के होई जाई करौछवा। सही में हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, पूरा गाय भर के लइकन से बही गयल बाय। का बताई जाए, ओके कैसे हाथ तर लियाई जाए, अको कुछ समझे में नाई आवत। उहे करौछिया के बियाह करवाई देतू ना दखिनहा जिज्जी, तो चली जाती अपने घरे, तो कलुआ की आदत सुधरी जाती। ऊ कुल छोड़ा कोहिने, पहिले चला ओकरे के है ना, ओकरे के से लाई जाए करौछवा के घिर्राई के, ओकरे बाद पार्टी सार्टी कई जाए। अवर कहूँ जाबे करी, आज के दिन देखत त बाटी, ओकरे घरे वर रेउछिया त बाई पता न का निकाव। इहा लवंडा हमार बड़की जिज्जी, हमार जीव कचुआई के धई दिए बा। एसे अच्छा त बिन हम औलाद का रहल होइत। आठो छन चौबीसों घंटा हमार बड़की जिज्जी ओके खोजते हरते बीताला। हे देखि ले हो बुढ़ऊ, बिना हमनिन के घर के अंदर चुप्पी चुप्पी एन्हे पार्टी साटी करती है नया साल के। अरे दैया रे दैया रे बुढ़ऊ, बड़ा कलाकार एन्हे बाटिन। एन्हे नया साल देखत है कैसे मनावती बाटिन बियर चिकन के साथ। आ हमनिन के बलैबे नाई कैनी है, आ हमनिन के नाई जीव कहत पार्टी साटी करे के। अरे हमने बुढ़ाई गल बाटी का हमने का मनो बुढ़ाई गल बा? हाँ, हाँ, बूढ़ी अबे तू लवंडी बाटू, लेकिन तबहिन देखा हमन के मूड वैसे खराब है पार्टी के समय, आ ज्यादा कुछ बोले नहीं बूढ़ा, नहीं ते अब पाए जाबो तुहू कुछ। हाँ, ये देख लिया, ऊपर से कलुआ हमन के जीव नरक कई के धैले बा, ऊपर से तोहार लोगन नरक कई के धैले बाटा। हमन के कक्को दिने कत्तो सकून नाई बाय कि कहीं कहियो हमने बढ़िया से पार्टी साटी कर पाई। भतार काटी ले ले, घुघुट्टा हो के नानी लोगन, हलवाई के बिटिया ले ले, लगवले बाटू बबुर के पेड़ पे उम्मीद करके हुआ आम फरी, आ? बबुर पे कहियो नाई आम फरी। ए बुढ़ऊ, हऊ बोतलवा ले बता, ले आ मुर्गवा, लेक पिसिया, खाए के तनकी चखना पी खाई जाए, हमहू सब पार्टी कई जाए, हमन के नाई मुँह बा पार्टी साटी करे खातिर। चला रे लड़की दखिनाई, चला पहिले हुड़रवा कलुआ करौछवा के हैया कटौने के खोज के आई जाए। ले बुढ़िया, करते पार्टी साटी, नया साल हो बेकार गयल, लगत बा सन 2024 ऐसे हमने खातिन जाई, झगड़ा लड़ाइये में बीत जाई। अरे हमार बड़की जिज्जी, जब तक उ सासु रही तब तक तू कवनी उम्मीद करैलू? नया साल अइले से नया सासु नाई बदल जइहें, उहे खतरनाक ये ससुआ रही, त हमने के कैसे बीती बढ़िया से? जौने दिने ई मर जाई, वही दिने जानला हमने खातिर नया साल होई जाई। तब नाई के बोले वाला रही, ना झगड़ा लड़ाई करे वाला। जब तक ई जी, तब तक हमने पे जुलुम करी, जुलुम। एगो नाई बच्चा बोले के त का भयल, तोहर लोगन का सासु बाटिन, कहाँ तोहर लोगन के मना करथिन कि पार्टी साटी मत करा, खाली इहो कहती बाटिन कि हमहू के सथवा में लइके पार्टी साटी करा। त करतिन काहे न, मना के करत बाय? हमने जात बाटी अपने लड़का के खोजे, कहीं कौनो लवंडी केहन भागल होई। जाए देता बच्चा लोगन, अबहिन कलुआ का हमरे उमर समय बाय, अबहिन एक्के लड़की के काहे, हम तो मनावत हई एक एक सलिया में 10-10 लड़किन के गिफ्ट दिए, और का। ए बुढ़ऊ, जहाँ बाटा वही चुपाई मार के खड़ा रह्या, नहीं तो जान लिहा हुए, वो लठिया छोड़ के न तियब्बा जान ला कहीं के चला लायक नाई छोड़बे। जाए द बुढ़ऊ, यह नंगिन के मुँहे लगबे बेकार बाय। हे देखिया भैया लोगन, इनके नानी के गदहा उठाए के लई जाए। हम ठंडी पाला जाड़ा में इनसे लुके ढुके कैसे मिले आईली? आई जवन घोड़ा बेच के सुतती बाटिन, का कहीं ये बेन है। उठबू हो, ये फुलगेन्ना, फुलगेन्ना, ये फुलगेन्ना, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक होए। उठ जा तू नहीं आबे। अरे अपने अम्मा अम्मा के जगाई देबू तबे उठबू का? हमरे आवाजिया से लगत बाय तोहरी अम्मा दादा उठ जाइए तब तू उठबू। का बताई भैया लोगन, सझवा के मुअल का साग भात खाए के सुतली होई, त कहाँ से एकर आँखी खुली? ये फुलगेन्ना, हई देखा तुहन गिफ्ट लइके आयल बाटी, गिफ्ट में 9 लखा हार लइके आयल बाटी, उठ जा तू नहीं आबे। अरे कल्लू, happy new year, happy new year, नया साल मुबारक होए। अरे बप्पा रे बप्पा, हम सोचे नहीं रहली हमरे कल्लू इतने सौकेरे हम मिले हमसे आई जइहे, गिफ्ट दिए आई जइहे। तू एक दाई हमार जनवा मांग ले, हम तुहे अपन जनवा दे देई। बतावा गिफ्ट का कवन बात है? अब सोचा, गेस करा, तुहे गिफ्ट में हम का लेके आल बाटी? का लेके आई बा? उहे लेके आल होबा हरदम की नाही, चॉकलेट वॉकलेट, और का 2 रुपया वाला। अरे हमरे फुलगन्ना, नया साल के दिन नाराज नाई होई के, पहिले एक दाई खोल के तो देखा, 9 लखा हार लेके आयल बाटी तुहे, अपनी अम्मा का पूरा गहना बेच के, अपने ललका चाची के, अपनी अम्मा के, सबका गहना बेच के, आ तुहे खातिर 9 लखा हार बनवाए बाटी, समझलू? जिंदगी जीने के लिए जान जरूरी है, कि जिंदगी जीने के लिए जान जरूरी है। हमारे पास चाहे जितना भी गम हो, हमारे पास चाहे जितना भी गम हो, लेकिन तेरे चेहरे पर मुस्कान जरूरी है, लेकिन तेरे चेहरे पर मुस्कान जरूरी है। I love you फुलगेना, हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक होए। हमें नहीं पता है कि कल्लू तू हमसे इतना प्यार करे, लेकिन हमरे 9 लखा के चक्कर में अपनी अम्मा, ललका चाची, दखिनहा का सबके गहना बेची नहीं बा। चला अच्छा, कौनो बात नहीं, आवा बैठा। अच्छा ले खोला, आ पहिन के हमें देखावा दिही तू केतना नीक लागत बाटू। अरे हमार बड़की जिज्जी, देखलू हो करौठिया के, कैसे एकदम से बहलाए फुसलाए के करौछवा के हमन के कुल गहना गुरिया बेचवाए लौले। अरे हमार बड़की जिज्जी, एके आज छोड़ल न जायल जाई। बहुते टाप लागत हो, बहुते मस्त लागत बाटू ई हार पहिन के। अरे कल्लू, ई उठाई के लइ जाए। दुनिया में इतनी सुंदर सुंदर लड़की परल बाटिन, त का यही करौछिया में देखी के यही के एकदम से अब का बताओ। अरे हमार बड़की जिज्जी, औरो दू चार ठी दिया, जुल्फी उल्फी पकड़ के नोच ओची लिया, मुँह देखावा लायक कत्तो न रहि जाए। भतार काटी, एके दूसर केहू नाई मिलल रहल है, हमरे बेटउआ भोला भाला मिलल रहल एके फंसावे खातिर। कुली त कुली हमार दखिनहो जिज्जी, हमनियन का सारा गहना गुरिया बेची न वाला करौछवा के देखलू, यक्को पैसा के करे देहिया में डेरी भेरी नाई रहि गइल है करौछिया के चक्कर में। ये कुली करौछिया करावती बा हमार बड़की जिज्जी, औरो दिया। रुका हमार ललका बहिनी बड़की जिज्जी, तनकी औरो भिनहो खोवे द्या सरपंच के, एकरे करौछिया के महतारी के, तब के बलाए के पंचायत जुटी नया सलिया के दिन, 1 जनवरी के सौकेर होवे द्या, तब बताई बिया लोगन के। हाँ, कि तो यहाँ लोगन रहिए, कि तो हमन हेन रहबे। अब का होई फुलगेना, जवन चाहत रहलू तवन होई गेल ने। अब तोहर करेजा जुड़ाई गेल होई, नहीं तो हरदम ये बतिया कहत रहलू कि हमसे प्यार नाई करतू, प्यार नाई करतू। देखा, प्यार करे अइली ने, देखा, प्यार का नतीजा देख लिया। हम थोड़ी ना कहली कि हमसे प्यार करे, अपनी अम्मा, अपने सबके जनाई के, अपने खानदान भर के लिए आई के अब प्यार करे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।